नदिया के पीछे जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले। अरे मोटकी, का बात है, आज बहुत गाना गावत है, हैं? गावे के सहूर नाई है तबऊ। उ जवन कहत हू ना नदिया के पीछे, उ नदिया के पीछे नाई होत है, नदिया के बीचे होत है, समझू? और सुना पहिले, ऐसे नाई गाई जात, हम बतावत है कैसे गाई जात है। अरे नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे मोरे मोटकी डोले हो। अरे राम रे, अरे मोटकी, अरे, अरे, ई त हमार करिहइये तोड़ देहेस, जवन लात मार देहेस, अरे राम रे, करिहइये टूट गई। अरे तोहार लतवो तो बहुत हल्का रही बाटे, हाथी ये सहू है, एक लात जमाई दहू, हाँ, का बताई तोहका हम, हम तो मजाक करत रहे। अरे हमहू तो मजाक करत रहे, ला मजाक के मजा लेता ना, ला मजा ले। इतनी तेज तई मार दे, हाँ बताओ। अरे मोटकी, का हुआ खड़खड़ावत है बहरवा? हाँ, तई हियाँ बाटे, जा तनी से देख, एक लात जमाई देहे हुआ है। जा देख बहरे, भैंस वैस तो नाई तोड़ाई लेहे बाटे केहू के। हाँ, हाँ, तू ऐसे पसरा रहा, तू ऐसे पसरा रहा, हम जाई लेके आई। तोका शरम नहीं लागत? इतनी रात के मेहरारू को उठे के आता है, अपना ऐसे पसरा है, एक लात पाए कम है क्या है? एक आध लात और दे, जाबा बहरे, चुप मार के चला जाए, देख के चला जाए, तोका शरम नहीं लागत? हमका भेज देते ना, हमका। जा देख के आओ, ऐसे कौआ से मोचन बाहर, समझे? जा, जो मार के देख के आओ, बहर के बाटे, हम तो ना जाबे। अरे मोर माई रे, हमका त मार दिहो, जवन लात हम बहराए पड़ा ही, हाँ। हमरे उठे के हिम्मत नाई बाटे है, आ तू हमका कहत यह देखे के, तू नाई जाए पावत है, तोहरे इतना डर लागत बाटे है, अहू त हाथी यस डरात यह है। अरे रामू, काय बाटे, आवा जल्दी से, देखा त हाँ, हियाँ साँड़ आई बाटे, ई लतमरुआ है, अपने भैंसिया के मारत बाटे, ई लतमरुआ कजनी कहाँ से आई हुआ इतनी रात की? अरे सुनत हा हो, जल्दी से निकल, एक नदी गाड़े के मार भगा हियाँ से। अरे सरवा साँड़ा के साँड़े के बाप आए है, हमका त लागत सार लीलगाय आए है, हैं? ए साला जवन बड़ी बड़ी सींग बाटे, इतना मोट डाँट बाटे, आ तू हमका बुलाए हुआ है, हैं? हवा के न्याय उड़ जाबे हम एकरे आगे। चल, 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 जल्दी चल, लठिया लेके आओ तो, वहीं कोनो रखब घरा में, जल्दी लेके आओ, जल्दी ले, इनका सरऊ बताई था वहीं हम। ला, ला, लठिया, ला, लठिया, मार भाग, लतमरुआ के नदी गाड़स, कजनी कहाँ से आई गए बाटे ई? कब्बे देखते परेशान करे बाटे, जल्दी से पकड़बे, ई का लखत बाटे? एक नदी गाड़े का छोड़े जिन, रोज परेशान करे ये चलावत लतमरुआ नाही तो। कहता वहीं इनका सरऊ हम खलियाए लेबे, जैसे होनन खलियावत हिन, सरऊ कहीं मार के इनका सन्न कर देते ही। हट, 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 अरे, सारे ना तो हियाँ कजनी कहाँ से आई है, सरऊ, हट, हट, हट। भागिन जाए सारे तोरे माई मौसी के दौड़ा में, हैं? तोरे माई माछे यह भागिन जाए हियाँ से। अरे मोर माई रे, अरे गई करिहइयाँ, तनी तनी बचिन रही, तहु उहिम हुमुक देहे रहे, वहीं सरवाई सिंह आई देहेस। पिपीरी कौन बजावत बा रे? मैं मुड़वा कौन पिपीरी बजावत बा? पिपीरी ना बजाते समझे? ना है तो, ये हमरे ऊपर गिर गया बतावत है। वो मारे हमरे ऊपर, हमरे ऊपर बजे रहन तो का आवे की है? जब तुमसे ना होता तो हमका लाठी दे, समझे? तुमसे ना होता तो हमका लाठी दे। अब ये गलत मरुक बताई तो भाई, ये का कचर के रख देबो भाई, हमें कचर अपने तो भाई, भगवे करिए हियाँ से। ला, ला लठिया जा, वाह, वाह गिरी बे, तोहरो सामत आई बाटे, जा। मेरे रस के कमर, मेरा बरधा अगर मिल जाए कहीं तो मजा आएगा। आधी रात में भीगी बरसात में मेरा बरधा तुराया सजाया गया। ढूंढता ही रहा, घूमता ही रहा, जब इधर मैं आया मजा आ गया। अरे का हो काका, जय राम। अरे काका, का बताई, हमार बरधवा तोराइ के सरवा कजनी कहाँ चला गा बाटे, कहूँ देखाई त बताया। हमका त बहुत डर लागत आहे, कहूँ केहू के लोकाए के फेंक न दे, बड़ा मरकहा बाटे सरवा। ई सार जब तोरावत है, रतिये के तोरावत है। अब रात में जनतैया सब सोवत रहतिन कि उतना ध्यान देत नाई, हमहू सोई जाइत है। का जागत रहब इनका ससुर के कि तोरावे चली पकड़ी। ई बतावा, कैसे ओलराया हा तू सबे दुन्नो जने हियाँ? लागत है ये घरे से निकाल दिया गया है का? बुझरऊ सारे तोहार बरधवा रहन, तोहार बरधवा रहन साऊ, हैं? साला नाही त ठीक से ओका बांध नाही पउतई, हैं? जानता है ससुर केतना नुकसान कइ देहे बाटे उ। हमका मारेस, हमरे भैंसी के मारेस, करिहाओ तोड़ देहे बाटे हमार। और तोने कहत है का हो काका? का बात करे काका, सही बतावत है। अरे सरवा बड़ा मरकहा बाटई, हमका त चार दाईं चाँप देहे बाटई है, सोचित भगाई देई, लेकिन सरवा फिर सुबेरवई चला आवत है। त हेरत का बाटे? जा, जा घरे चुप मार के। सुबेरे जब आइन जात हऊ, तो सुबेरे आई जाए, मिल जाए, का हेरत है ससुर? के हंसता बे, के हंसता है? सरवा दांत तोड़ देबहीं तोहार। तू वह गदहा, तेरे तक इंतजार करब ओकर ने, तो जान ले 4-5 दिन के उल्टाई दे और जैसे तोहका उल्टाए बे। और सुन पहिले, सारे नाही तो तोर बरधा रहनी। और आऊ की होत ने, तो पुलिस केस कइ दे होइत मुकदमा, अबले मुकदमा। ससुर नाही तो हमार सुबेरे चल के दवाई करावा ने, ठीक होए ने। अरे काका, अगर मान लो छुट्टू साँड़ होते तौ, तब केकरे ऊपर केस करता बतावा? छुट्टू कैसे होए बे? तबो सारे अगर छुट्टू होत ना, तबो तोरे ऊपर केस कइ देत हम। साला नाही तो रात काहे टहरत है तई, हैं?